चुटुर चटाना, फुदुर फुदुर चलाना, जीते रहे। अरे चुटुर चुटुर चटाना, फुदुर फुदुर कुदाना, जीते रहे। हे भौजी तोहर दूध पियाना, जीते रहे। भौजी तोहर दूध पियाना, जीते रहे। जिज्जी, ए जिज्जी। अरे मोरी माई हो, जा दखिनहा भतार काटो, तू तो जौन मेर बोलत हो कि हम डराइन जाई थी। अरे जिज्जी, बतिया वैसे बा त काव करी? हाँ, काव भवा? अरे जिज्जी, देखती हयो, 10 बजे वाली बाटे, अब बिट्टी सिलैया सिखाई न जाई है यार। अबहिनी सिलैया उनका सिखाई जाए के बा, त तू काहे परेशान हो, जाती नहीं है तैयार होई के? अरे नाही जिज्जी, जाती नहीं है, कहूँ देखाती नहीं है हमका घरा मा। देखाती नहीं है। अरे बहिनी, का घरा मा से उड़ी गई? पता ना जिज्जी, का जानी कहाँ चली गई। अरे तो जानती नहीं है बहिनी, उनके घर मा गोड़ रुकत है एक्कौ घंटा, गए होइहैं कहूँ यार बाहर घूमे टहरे। ना जाए देख तू ना मशीनिया वाले घर में सोवत हिन, वहीं ना सोवती हुए। जाके जगाई दे, कह दे टेम होई गे, जा सिलैया सिखाई। अरे जिज्जी, मशीनिया वाला घर, भुसवा वाला घर, कंडिया वाला घर, कुल घर देख लिहन, कहूँ नाई है बिट्टी, कहूँ नाई है। अरे बहिनी, कहाँ चली गई? अड़ोसी पड़ोसी के लइके भाग तो नाई गई दादा? पता नाई जिज्जी, हमहू का लागत है। वैसे एक बात त बा जिज्जी, चली जइहैं त अपने सबका फायदा बा, बियाह करे से छुट्टी मिली जाए। हाँ नानी, है कहियो, नकिया कटी जाए त फिर ओकर चिंता नाई ना तुहका। अच्छा, जा दिया घर में कहूँ हुए तो, हम गोहरावत है, ये बहरवा कहूँ हुई है तो उबे करी है। बिट्टी, ए बिट्टी। हेलो। हेलो, हाँ हमार सोना, आज अउबू मिले कि ना अउबू? हाँ, हाँ, आज जब कहे है तो आज जरूर आउब मिले, टेंशन ना लिया। अच्छा ए डार्लिंग, तू हमका प्यार नाय करती हो? अरे नाही, ऐसे काहे कहत हा? अगर तुमसे प्यार ना करी तो मिले आई तुमसे? अच्छा, आज पक्का अउबू ना? हाँ, हाँ, आज कह दिहन तो आज जरूर आउब तुमसे मिले, चिंता ना करा। अच्छा हे डार्लिंग, सिलाई तो एक ठो बहाना हुई ना, तू तो खाली हमसे मिले के ताई आवत हो सिलाई सीखे ना? हाँ, जब जनते है तो का पूछत हया? बिट्टी, ए बिट्टी! अरे मोरी माई हो, हमरे भौजी गोहरावत यहाँ है। अच्छा सुना, देखा हम बजरा खेते में बैठ के बतलाया है, हमरे भौजी गोहरावत यहाँ है, जाई नाई कहिहैं कहाँ गई रही हो। ओहो, तू तो एकदम मूड खराब कई दिया थी। अरे बतिया समझा करा, केहू से बताए ना है। अबे केहू देख वोख ले, हमरे भौजी वौजी पूछे लगिहैं कहाँ से आवत यहाँ, कहाँ से ना। तू फोनवा रखा, हम आज आउब तुमसे मिले। पक्का ना? आज वादा ना तुड़िवायु जरूर। हाँ, हाँ, आउब जरूर, रखा फोनवा। बिट्टी, ए बिट्टी, ये मोटका तो और अलार्म बजाए डरावत है, हाँ नहीं तो। आई बहिनी, ना चिल्ला चिल्ला मर जाई मोटका, हाँ नहीं तो। हे जिज्जी, पूरा घरा छान मारन, कहूँ नाई है बिट्टी, अगुआरे पिछुआरे कहूँ नाई। बतावा बहिनी, एतना रुपया खर्चा कइके सिलाई सिखावा जात बा, वहू ताई नाई टाइम से जाए पउतिन। इनके कउनो तेरजी नाई रहत जइसे। का बा भौजी, केथुक ताई गोहरावत ही रहे? केथुक ताई गोहरावत रहन? अरे बहिनी, 10 बज गए, सिलैया सेंटरवा ना जाबू आज? अरे भौजी, वही तैयारी में तो लागी रहन, सब सामान जुहावत तो हई कब्बे से। अरे बहिनी, हर महीनवा 500 रुपया जमा करी थी हमरे सब, तो तिनची तेरस से चली जा करा सिलैया सिखाए। अच्छा ठीक बा भौजी, अब हम चलत हई। अरे हे बिट्टी, तिनची संभर के जायु। हाँ, ना लाली लिपिस्टिक पोत के जाती है, गाँव देश का लौंडे लाग जाए पाछे। ये हमार छोटकी भौजी ना, जहाँ हमका तिनची मेकअप करे देखत है, तहाँ एक ना एक टिपोसी काढ़े लागत है। इनके मारा हम मेकअपवो न करी। देखियो जिज्जी, एतना मेकअप कइके जाती हैं जैसे बियही मेहरारू भए हैं। हाँ, अब जाती हैं सिलाई सीखे जिज्जी कि ब्यूटी कंपटीशन में जाती हैं। एतना सज बज के, सज बज के एतना जाती बहिनी सिलाई सीखे, और 2 महीना होइगा बहिनी एक ठो सायो नाई सी पउती नीक के। हम तो कहत रहन जिज्जी, सबसे पहले चड्ढी सिले के सीखे के रहे इनका, गेदहरन का चड्ढी हरदम फाटी रहत है, कम से कम चड्ढी सीतिन, उहे कुछ पैसा के बचत होत है। अरे बहिनी, चड्ढी सीखत सीखत उनका 6 महीना लाग जाए, जवन सिखाई सिखाती हैं। अरे मोरी माई हो, अब दशा देखा बहिनी, ये अपने भौजाइयन के चक्कर में ना हम आपन मोबाइलिया लावे के भुलाई गए। लौट के जाई बहिनी, मोबाइलिया ले आई, नाई मोबाइलिया ना रहे तो अपने बॉयफ्रेंडवा के लगा फोनवा कैसे करब कि कहाँ हम हई, कहाँ तू हया। कहो जीजी, सिलाई सेंटरवा बंद होइगा का? बिट्टी तो लौटी आवती है। कहाँ रे दखिनाही? अरे का भा बिट्टी, काहे काहे के लौटि आयु? कुछो नाहीं भौजी, आपन मोबाइलवा भुलाइ गई रहन। मोबाइल लइ लेहन बहिनी। अच्छा भौजी, अब जात हई। कहो बिट्टी, ई बतावा, एतनी भारी कौन इमरजेंसी आइ रही, जौन एतनी दूर से आइ रहू मोबाइल आने? अउर का, एक दिन घरहिन रहइ दिहे होतू, अब्बे वैसे 2 घंटा में सिलैया सीख के अउबू। हमार मोबाइल हुए, चाहे हम लइके जाई, चाहे धइके जाई, तोहरे सबसे मतलब? बैठे बैठे बहुत जासूसी लगावत ही सब जनी। अरे हे बड़की जिज्जी, गइ भैंसिया पानी मा। अब तो जिज्जी 100% हम कहत हई, मामला गड़बड़ बाय। सही कहत है दखिनाही, हमहू के दाल में काला लागत बा। काहे से बिट्टी एतना दूर से मोबाइल आने काहे आइन? सोचे वाली बात जिज्जी, सोचे वाली। गोलमाल जरूर बा कौनो, तबै बिट्टी एतनी दूर से मोबाइल आने आई। नाहीं बतावा, कौन आफत आई रही, 2 घंटा ताईं सिलाई सीखे जात रही, मोबाइल यहीं परी रहत तो। सही कहत है रे दखिनाही, आजकल जमाना बहुत खराब बाटे, लफंगे दुनिया भर के लाग रहत है, कब बिटियन के दिमाग फेर दिए कुछ पता नाहीं ना। हे बड़की जिज्जी, चला अम्मा से कहा जाए, नाहीं कुछ ऊंच नीच होइ जाए तो वही लागे बहुत गड़बड़ होए। सही कहती हो बहिनी, समय रहते चला बूढ़ा के सूचना दइ दिया जाए, नाहीं फिर जान दिया, कुछ होए जाए ना तो अपने सब कही जाबे। हाँ जिज्जी सही कहती हो, गाँव देश का मनई इहे कहिहैं कि दू दू भौजाई ते रही घर में, कवन के सबका नाहीं देखात रहा, जौन करती रही नी। नाहीं नाहीं बहिनी, अपने मूड़े अब जस लिए बनाए ठीक बा, चला बूढ़ा से कहि दिया जाए। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल करता है। हाँ? अम्मा हो, हे अम्मा। हाँ, कहा, का कहती हयू? देखा अम्मा, बुरा ना माना। काहे से अम्मा जनती नहीं, आजकल जुग जमाना बहुत खराब बाटे। बतिया का कहवैया है दोनों जनी, का कहा? जुग जमाना में तो आग लागिन बिया। अम्मा हो, ये सैती बिट्टी के चाल चलन ठीक नाय लागत बा हमका। हाँ अम्मा, जिज्जी सही कहती हैं। बिट्टी जात रही सिलाई सीखे, और मोबाइल घरे छोड़ दे रही, तब क्या आधी राही तक गई रही, आधी राही से लौट के आई, मोबाइल लेके गई। हे अम्मा, बिट्टी के ऊपर नजर रखा, हमें लागत बा कि बिट्टी के दिमाग जरूर यहर वहर घूमत बाय। हाँ अम्मा, तिनची ध्यान रखा, नाहीं कुछ ऊंच नीच कई दइहैं तो कुल घरन का बदनामी होई। को हम मोटका और नटुल्ला, तोहरे सब जनी अपने नैहरवा में इहे कुल करती रहिउ का? हाँ? मने हुआ देखा, बिटिया हमार मोबाइल लइके का चली गई, तोहरे सब जनी के छाती पर सांप लोटाई लग। मोबाइलिया खरीदे है तो अपने बिटिया ताईं खरीदे है, तोहरे सब जनी ताईं खरीदे है, काहे ना लइके जाए? अरे तो अम्मा, 2 घंटा सिलाई सिखाई जाती रही ही, 2 घंटा मोबाइलिया घरहीं रहत तो कौन आफती आई जाती? अम्मा, हमरे सबका बतिया समझा, हमरे सब ई नाय कहत है कि बिट्टी मोबाइलिया ना लइके जाए। कहे के मतलब अम्मा कि 24 घंटा मोबाइलिया लेहे रहथिन बिट्टी, जरूर कुछ गड़बड़ बा। और का अम्मा, ना हमरे सबका कभो मोबाइल छुअई दिए और ना देखई दिए, हरदम लॉक लगाए रहथिन अम्मा। कवन लॉक? लॉक का हुअत है? अरे अम्मा, जैसे दरवाजवा में ताला मारे रहत हू, बिना चाबी लगाए केहू ना खोल पावत, वैसे तोहार बिटिया मोबाइलिया में ताला मारे रहत है, बिना चाबी लगाए केहू खोल ना सकत है। तो का भवा लगाए रहत है? तो तोहरे सब जनी के छाती काहे फाटत बिया? तब अम्मा हम ई कही थी, ओए मोबाइलिया में का छुपावत हिन जौन ताला मारे रहत हिन हरदम? देखा अम्मा, हम कहत है बिट्टी के ऊपर ध्यान दिया, ना कुछ उल्टा सीधा कई लइहैं ना, तो सबका नाक कटाई दिया। चलिन जाए मोटका, ना अब्बे उल्टा सीधा जवन पाउब तवन तुहका कहबे, हाँ? अब्बे जब बत गरियाउब, अगर हमरे बिटिया का कुछ कहिउ त। मने हुआ देखा, अबहीं हमार बिटिया कई भर का बाटे, आ ये सब जनी चली है हमरे बिटिया के ऊपर लाछन लगावे। लाछन नाय लगावत है हमरे सब अम्मा, जैसे तोहार बिटिया हुए वैसे हमरे सबका नंद हुए, घर का इज्जत हुए। अबे कुछ हुए जाए अम्मा, तो चार मनई हमरे सबका कहिहैं। हाँ, सब इहे कहिहैं कि दू दू भौजाई घर में रहिन ही, का उन्हन का अखिया फूट गई रही, वह सब नाय नंदिया के देखी पावती रहिन ही। तू दू जनी रहाई दे हमरे बिटिया के देखाई का, अपन अपन देखा भतार काटियो, हमरे बिटिया के ऊपर लाछन लगावे आए है। अरे अम्मा, तू तो गुस्साई गयू, तिनची दिमाग से सोचा हमरे सबके बतिया, दिमाग से। चलिन जाब नाई, जवन सोटा उठाई के मारब ना, अब टेंगरी टूट जाए दोनों जनी के। हाँ, दिमाग से सोची, जतना दिमाग तोहरे सब जनी लगावत हउ ना, सब हम जानी थी। बतावा ले, अड़ोसी पड़ोसी जरूरत ही नाई ना, भतार काटिन हमार पतोहिया काफी है हमरे बिटिया के बुराई करे ता। चल रे छोटकी भाग चल, हम तैसे कहत रहन पहिलवे कि बूढ़ा अपने सबकी बात के विश्वास ना करिहैं, अपने बिटिया के मानिहैं। त का भवा जीजी, अपने सबका कहे के फर्ज रहे, एक दाईं कह दिहन, बूढ़ा चाहे माने चाहे ना माने, बदियम भोगिहैं त अपने पछितइहैं। हाँ, हाँ, जा, हम पछिताब त पछिताब, तोर सब जनी के ना बुलाउब, भतार काटा लोग नहीं त हमरे बिटिया के पाछे पड़ गए हैं, जब्बे देखा तब्बे वही का बुराई की वही का बुराई, इनके सब जनी के आँखी में करकति बे हमार बिटिया। भवानी परे जाए बहिनी, और नासे बतावा आन बुढ़िया से, झूठे 72 72 गारी दिए थी। जाए दिया जिज्जी, बुढ़ंचा जब नाय मानती हैं, तो कुछ ऊंच नीच होए जाए ना, तब खुदा खपड़ी पे हाथ धई के रोइहैं। हाँ, रोइहैं तो हइये, हम दुई राय नाय ना, काहे से इनके बिटिया के चाल चलन वैसे देखाते बा, लक्षण देखात बा हमका बहिनी वन का। होए जीजी, जब बूढ़े के कौनो फर्क नाय परत बा, तो अपने सबसे का मतलब? बतावा बहिनी, बिटिया हमार हमरे मन से दू कमाई खात बिया बही। अबही बुढ़िया बुढ़वा खुदे वतना कई के धई दिया थई कि हमरे बिटिया के केहू आगे हाथ ना फैलावे के पड़े। हमार कमाई खात बिया, हमार कमाई पहिरत बिया, तौने पे इन्हन झूठे देखे जरी जाती हैं। अरे इन्हन का सकियती भई होए ना, सोचत हइहैं कौनो खान कहूँ बियाह उआह कई के खदियर दीत, छुट्टी पाइत, हमरे सबका फैलहर हुअत। बतावा ले, हम आधा घंटा से आके हियाँ खड़ी हई, अबहीं अपना अउबे नाई किहे। हेलो। हेलो, हाँ डार्लिंग। कहाँ पहुँचा हया? हम हियाँ कब से आके खड़ी हई। अरे बस डार्लिंग, बस तुरंत पहुँचन। अरे फोनवा धरा, हे देखा तोहरे समनवा ही खड़ा है। हाँ, तब फुरे आए। अच्छा, ई बतावा, इतना देर काहे लगाई दिहा? तुमका पता बा ना कि हम अपने घरे वालन का चोरी आई थी। ई तो कहा सिलाई सीखे के बहाना आज चली आई थी, मिल ली थी तुमसे, ना फिर सोचा कैसे मिली थी। अरे हम जानत हई तू हमका बहुत मोहात ही, कौनो न कौनो बहाना कइके जरूर तू अउबू। हम तो सोचत रहन रोजे खान आजो झूठ बोलत होबू, रोज कहत हू आउब मिले, आउब मिले, अउतू नाय, लेकिन आए तो गयू। अरे जब तुमसे कह दिहन कि आज हम आई जाबे, तो देखा आए नाई गयन। अच्छा सुना, हियाँ गाँव दिया समा बगिया बीरो मिले ठीक नाई न, आवा चली कहूँ अंतय। अंतय कहाँ? अब्बे हमें घरे जाए के बाटे, देर होइ जाए तो हमार भौजी ओजी शंका कइ लेइहैं, हमरे माई से बताई देइहैं। अरे डार्लिंग, तू चिंता ना करा, एकदम टाइम पे तुहका लाए के हम छोड़ देबे। लेकिन जाबा कहाँ? अरे पहिले चलबू तो, जहाँ लई चलब बढ़िया, बहुत फर्स्ट क्लास जगह लइके चलब, तुमका बहुत अच्छा लागी। अच्छा ई बतावा, रहिया म गोलगप्पा खउबा कि नाय? अरे डार्लिंग, गोलगप्पा, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, जवन मन कहे तवन तू खाई लियो। चला फिर ठीक बाटे, लेकिन जल्दी लइके लौट्या। वैसे जानत हयू, तुहका हम लइके चलत हई होटल में। अरे हमारी मैया हो मैया रे मोरे बापा, होटल में? हम ना जाब होटल फोटल में। ना जाबू? एकरे माने तू हमसे प्यार ना करती हू। अरे तुमका तो हम अपने जान से ज्यादा मोहाई थी, लेकिन अबहीं जब हमार तोहार शादी होइ जाए ना, तब जहाँ मन कहे तहाँ लइके चल्या। अरे यार, सदिया तो हम तुहिन से करबे करब, का हुआ हम सदिया दूसरे से करे जाबे? लेकिन हमरो इच्छा बाटे, हमार खुशी बाटे कि एक दाईं हम तुहका लइके चली होटल में। नाही, नाही, हम ना जाब होटल वोटल में, अब हम जात हई घरे। तोड़ दिहू ना हमार दिल, तोड़ दिहू ना। अरे ऐसे काहे कहत हा? बात समझा, अब हमें घरे जाए जरूरी बा, 2 घंटा सिलाई सेंटर चलत है और 2 घंटा के अंदर हमें घरे पहुँचे के बाटे। मने हमरी ताईं तू थोड़ी लेट ना कर सकती, तू हमका दिल से मोहाबे ना कर, तू खाली ऊपरे ऊपरे मोहात ही बस। अरे दिल से मोहाई थी तुमका, सच्चे मन से तुमसे प्यार करी थी। का सिनवा चीर के दिखाई दी का बजरंग बली खान, तब्बे मनबा? जवन कहत हई माना, हम होटल वोटल में ना जाबे अबहीं, जब शादी होइ जाए दोनों जने का, तो जहाँ मन कहे तहाँ चले लइके हमका, जाने। अब हम जात हई घरे। कौन फायदा भा तुमसे मिलिन के हमका, हाँ? जब तू हमार बतिये न मनबू कबहो, हम खुश से न रखबू हमका कौनो चीज से, तो कौन फायदा तुमसे मिलेन? अरे रिसियाए काहे गया, ऐसी कौनो बात ही नाई ना। बात तो हइये बा, मने तुमका हमरे ऊपर विश्वास ही नाई ना। नाही, नाही, तोहरे ऊपर तो बहुत विश्वास करी थी हम, अपना से ज्यादा। हाँ, तो जब हम कहत हई तुहिन से हम सदिया करब, तब काहे तू पाछे हटत हई? तू चला हमरे साथे, अब्बे तुहका 2 घंटा पहिले लाइके छोड़ दियब हियाँ। मने धोखा न देबा हमका? तोहार कसम, कभौ न जिंदगी में न तुहे धोखा दियब। पक्का? पक्का। अच्छा तो ठीक बा, फिर चला जल्दी। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तेरी चाहत जो मेरे साथ साथ चलती है, तेरी चाहत जो मेरे साथ साथ चलती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। कहो हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, एक बात नोटिस किहू कि नाय? कौन बात रे दखिनाही? कहो जिज्जी, रोज बिट्टी 2 बजे आइ जात रहीन, आज 2:30 बजि गवा, अबहीं तक अउबइ नाय किहिन, आखिर कहाँ चली गई? का रे, अबहीं नाय आई? आज तो 2:30 बजि गए। उहइ तो कहत हई जिज्जी, अबहीं नाय आई। अरे दखिनाही, हमका लागत बा जरूर बिट्टी कहूँ यहर वहर मा लाग गए हैं। तब का जिज्जी, 2 बजे सिलाई सेंटर पे छुट्टी होइ जात है, कुल बिटिया चली आई गाँव में जवन जवन सिखाई जात रहीन, अबहीं उनका पता नाई न। अरे छोटकी का बताई, ई बिट्टी का चाल चलन हमका ठीक नाई लागत बा। दिन भर मोबाइल में बतलातिन रहथिन, रतियो भी बतलाथिन, चदरा ओढ़ के कहा जानी का टिपिर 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 करती रहथिन। सही कहत हऊ जिज्जी, अब्बे कौनो टहल करे कह दिया त जवन मुँह फुलाए लेइहैं जैसे कोहड़ा। बस खाली दिन भर वही मोबाइल में चपकी रहिहैं, दिन भर वही मोबाइल में। तहीं बताओ छोटकी, न वही गवन न इनके बियाह, कौन भतार बैठा बा जैसे दिन रात ये बतलाथिन, बताओ। सही कहू जिज्जी, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है, गड़बड़ घोटाला हो रहा है। तो काव करबई करा जाए अपने सब, बुढ़िया कुछ कहबई नाय करत, अपने सब कही थी तो हौहाई लियत है। सही कहू जिज्जी, बूढ़ा के सहूरत त इहे मन कहत है ना कि तकबई न करी, चाहे जवन करे इनके बिटिया। लेकिन बहिनी का करबू, अगर कुछ होए जाए ना तो अपने सबके नकिया काटे। अच्छा हे जिज्जी, आवा चली बगिया वगिया मल्ले देखा जाए तो आवत है कि नाय, कुछ होई तो ना एगवा उनके साथ हवा। हाँ चला बहिनी चली देखी, हमार कौनो टहलियो में ना मना लागत बा। बस एक साल सिलाई सीख लियतिन बहिनी, एक साल ब्यूटी पार्लर, ओकरे बाद बहिनी इनके हाथ गोड़ लाल पीला कइके खदियर दीत जातिन अपने ससुरे, वहीं चाहे मोबाइल बतलातिन आ चाहे बूढ़ा कपार फरतिन, ए नहीं तो। आज मोरी ननदी बिकाऊ कोई ले लो, आज मोरी ननदी बिकाऊ कोई ले लो। अरे का करे उतरि गयू डार्लिंग, बैठा थोड़ी कऊ रगवा छोड़ दी तोहरे गउँवा ले। नहीं नहीं, यहीं भले उतार दिहा, हियाँ से हम चली जाबे, नहीं हमार भौजी औजी देख लेइहैं ना तो फिर होइ जाए बवाल। अच्छा चला फिर ठीक बा डार्लिंग, चलत हई, फोन करबे। हाँ हाँ जा, अब्बे हम पहुँचब तो फोन करब। बतावा ले, 2 घंटा के अंदर में कहन लाग छोड़ दिहा, अब 3 बजाए दिहिन। अब्बे हमार भौजी औजी पूछे लगिहैं कवन जवाब हम दियबे। चला कौनो कौनो बहाना मारिन दियब। आह, आज पहली बार हमार बात मानिस। आनंद आइगा आनंद। इतना दिन से दाना डारत रहन, आज जाए के सक्सेस भयन। हे बड़की जिज्जी हो, देखा आइ गई, आइ गई जहरा। रे बाप हो बाप, आइ गई बिट्टी। सिलाई सेंटरवा यहाँ सऊदिया चला गा रहा का? किस सऊदिया चला गा रहा? तो कहो बिट्टी, रोज तो 2 बजे चली आवत रही, आज कैसे 3 बज गए? अरे भौजी, आज हमरे मैडम जी अपन लड़िकवा छोड़ के आए रहिन घरा, तो कहिन 1 घंटा एक्स्ट्रा तोहरे सबका सिखाई दिया था, वही के मारा लेट आयन। अच्छा, मैडम जी सिखावत रही कि गुरु जी सिखावत रहे? का कही भौजी, मने फालतू दिमाग ना लगाओ, बता दिया था। हाँ, का रे मटकी, का बा, का बा तनन हमरे बिटिया के परेशान किहे है? ए माई, आज हमार मैडम जी हमका 1 घंटा एक्स्ट्रा सिलाई सिखाइनी, वैसे लेट होइ गया आवे में। तो इनके दोनों जनी कहती हैं कि कहाँ गई रही हूँ, कहूँ उड़ती रही हूँ। कहो ई बतावा भतार काटा लोग, तोहरे दोनों जनी हमरे बिटियावा का हमका जिए देबे है कि नहीं? हैं? काहे दोनों जनी हमरे बिटिया के पाछे हरदम परी रहत? हमें लागत नैहरवा में तोहन इहे कुल करत रहा है, तबे हमरे बिटिया के हरदम कहत है। ऐसन बात ही नाई ना अम्मा, हमारे सबका कुछ कुछ डाउट हुअत बा बिट्टी के ऊपर, इनका चाल सहूर कुछ अलग लागत बा पहिले से, तब हमरे सब कहत है। अरे जा तू पहिले अपन अपन सहूर सही करती, तब हमरे बिटिया कहती भतार काटो लोग। चल बिट्टी, चल, खाना पीना खा, आराम कर। इन्हन के बुआरी तकबई ना कर, इन्हन से बोलबई ना करा करता है। जौन घटा बढ़े हमसे कहा कर। इन्हन तो सदा से तहिका देख देख जा रहा थी। देखियो जीजी, बनी का पता नहीं अस मुँह दूनो जनी के। सही कहत है रे छोटकी, अपने सबके बात जान लिया माछी के पाद। 6 महीने बाद। अरे जिज्जी, ई कैसन बिट्टी के उल्टी उल्टी हुअति ब्या? अरे दखिनाही, लागत बा मैटर गड़बड़ बा, दाल में कुछ काला जरूर बा। अरे हे जिज्जी, बलौतू नाय बूढ़ा का? आवे देखै अपने बिटिया का करतूत। अरे हाँ, हाँ, बला बूढ़ा का, कैदा सठौरा उठौरा के इंतजाम करे, लावे छेना वेना बटावे। तब तो अपने सबके बतिया का असरइ नाय परत रहा बूढ़ा। अरे हे अम्मा, अम्मा हो, अरे अम्मा कहाँ है, जल्दी आवा। का बा? कथू ताई गोहरावती हयू? अरे अम्मा, आवा अपने बिटिया के गुण देखा, देखा इहे उल्टी उल्टी करती है। अरे का भा रे बहिनी, कैसन उल्टी उल्टी करत है त? अरे कुछ नाय रे माई, सिलैया सिखै गई रहन है, वही घमवा में पैदल आयन, तब से हमार मुड़वा नाचत रहा, उहे जियरा मचलात रहा, उल्टी करती रहन। मने कहो भतार काटा लोग, दुनो जनी कसम खाई ले हयू कि हमरा बिटिया चैन से रहै न दियबू। घामे मासे आवत बे बेचारी, ओकर मूड़ नाचत बा, उल्टी हुअत बा, त तोहरे सब जनी दूसरे कुछ समझ लिहियो। नाही अम्मा, समझ ना लिहन, फुरै दूसरे कुछ मैटर बा। और नाही त का बिट्टी रोज नाय जात रहिन सिलैया सिखै पैदल, रोज नाय घाम लागत रहा, आज इनके घाम लागी गा। अहे बड़की जिज्जी, आज तो घमवा नाय खुला रहा सबेरवा से, दिना भर बदरी छाए बा। लिया, अब बतावा बूढ़ा, अब पकड़ी गई चुअरी तोहरे बिटिया का। हे मोटकऊ, ज्यादा हमरे बिटिया के पाछा परबू ना, त मार के भगाए दियब घर से, का जाने रहू दुनो जनी। मारे है वत्ती कह दे हो दुनो जनी। हाँ, बतावा भला, हमरे बिटिया के पाछे पड़ गई है सब जनी, जैसे नहीं सब जनी कमा खवावत ही है। चुपाई मार के अपन अपन देखा, अपने आप से मतलब रखत जा। हमरे बिटिया के रहा जा तू सब जनी देखा। चल बिटिया चल, चल दवाई वाई दे दी, खाई के आराम कर। इन्हन भतार काटिन त सदा से तहिका देख के जरी है। सही कहत है माई, दुनो जनी हमका देखे जरा थिन। क्यों बहिनी, बूढ़ा त हमरे सबका बात माने वाली नाय है। का जनी बहिनी, हमरे सबका शंकवा सही बा कि बिट्टी हमार फुरै बीमारी है। भैया बहिनी लोग, कहानी में आगे का हुअत बा, एका सब देखे के ताई वीडियो का अगला भाग जरूर देखा जाए। हाँ भैया बहिनी लोग, आगे का कहानी अगले भाग में।